बोल लिहिस, अब ऊ सारा दिन वही स्टूडियो में बैठी रहे, ओका चाही नहीं कि टहल बूत कइ लिए कुछ। बताओ, हमही सारी टहल करी घर से बहरे ले। इनके पतुआ पर्दा के बूबू भई बाटी, मजिस्टराइन भई बाटी, कलेक्टराइन। रुपया कमाती है ना, हमही के दइ दइहैं सब कमाई के। अरे त बड़की दुलहिन कवन बगद कइ डारू तू? तू ही बनाइ लिया का दो रोज खनवा। जान दिया छोटकी पतोहिया हमार रुपया कमातिया तो तोहरी नाईं आई है चौका बर्तन करे। ऊ स्टूडियो खोले बा त चार पैसा न कमाए तबो त न स्टूडियो के जौन भरपाई कर पाए। इतना मेहनत के बा, तनी रुपया लगाए बा तो कमाए न तो कहाँ से रुपया के भरपाई हुए बताओ? ओकर आखिर उ नफा मुनाफा निकसे कि ना निकसे के चाही? अब बताओ बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन हमरे महीने में 80-90 हजार रुपया कमाते थी, तोहर चूल्हा चौका करिहैं, आ तू घर में रह के काई हम नहीं कह सकतू कि लाओ कइ डारी? ऐसे ना बात बनी। हम तो भाई ना कह पाओ कि चला बहिनी तू चौका बर्तन करा स्टूडियो अपन छोड़ के। त हे बूढ़ा, एक बात ई हवा है, जब तू ना कह पाउबू चौका बर्तन उनका करे के ना, त जा हमहू ना करबै, हमहू कुछु करबै ना, एका तू जान लिहू, जाने बूढ़ा। बताओ ले, इनके पतुआ स्टूडियो पे खोल के रुपया कमाती है, चार जनी के बलाए के बढ़िया बतलाती है, आ हमार मनसेधू सारा दिन खेती बाड़ी करे, आ हम सारा दिन ही मांजी सैती बनाई खवाई, बनी रही नौकरी नियन की ना लाग रही दू परानी। पर हरवाही चरवाही करन के दू कुल घरन के, आ हम चली नौकरानी बन के बनाई खवाई मांजी सैती इनके कुल घरन के। ठीक है, फिर जे ऐसन बात है तो हमहू आपन मनसेधू पठाई दिया परदेस जाए कमाए, वही साथे हमहू चल जाब, नहीं जाब नैहरे में रहब साल 6 महीना। हमहू तोरे घरे रहब, अब न जा बूढ़ा, कि तो अपनी पतोह छोटाई कह दिया, आधी रुपया कमाए के हमरे नाव दिए, हमहू के दिए, तो फिर करब, नहीं तो करब ना, नहीं तो वहू करे, हमहू करी, दू जनी चौका बर्तन करब, नहीं तो करब ना, एक जून वही करे, एक जूनी हम करब, जाने बूढ़ा, नहीं तो बात न बनी, हमरे बस के नहीं ना। अरे तो बड़की दुलहिन, जे तू अपन मनसेधुआ पठाई देबू परदेसवा मा, तो हियाँ खतिया बरिया के करे? काहे के इतना तू परसन तपावा के बाटू बहिनी? परसन तपावा के घरा बने कि बिगड़े? आखिर छोटकी पतोहिया जो स्टूडियो खोल ले बा, तो घरे का मोट मोट खर्चा, बड़ी बड़ी खर्चा उहे तवाड़े बा कि तू दू परानी आड़े बाटो? तू दू परानी तवाड़े नहीं ना, जौन इतना बरबराती है बहिनी, इतना गुस्साती है, इस गुस्साने काम न चले। घर बने सिवाय बिगड़े सिवाय बने न जानियो। अच्छा, तो बूढ़ा तहार मतलबवा हम बुझ लेन बूढ़ा, तू कम काट के नाही ना, तू बहुत ढेरे अदहने में चुरतिया हो बूढ़ा। चली हम दू परानी तहार खेती बाड़ी करी, हम तहार चूल्हा चौका करी, बनाई खवाई, आ हमार मनसेधू चले तहार खेती बाड़ी करे, आ तहार छोटकई पतोहिया बढ़िया स्टूडियो खोल ले बा, कमाए कमाए रुपया जमा कर लिए ढेर ले, तो वही लागे लात मार के हमका धक्का मार के घर से बाहरे निकाल दिए। अब ओकर मनसेधू हुआँ कमात है बढ़िया जाके अमेरिका, अरब में, तो ओकर भाई ऊंचे ओहदा पे बाटे, आ हमार तो मनसेधू हियाँ खेती बाड़ी करत है। ठीक है बूढ़ा, अब तो तोका कराउब हम बढ़िया से, अब तो तहार टहल होए, काहे घबरानी है? एक दिन पे मौका आ जाए, तो ये कहे तहार बेटा ना पतोहिया दुइनो आज छटकन कहिए, कहिए तू दू परानी का केहे बाटे हो, सब तो सारी कमैया तो हमार लाग गया घर में, तोहार एमा हिस्सा बाय, एमा का बात है? चारी बार तो कमा कमा हम बनवाए ही, हमार है, जानियो? तोहरा ना बोले का अख्तियार रहे बूढ़ा, तू ना कह पाबू एक आखर। ये काबू कि तो इनका दोनों बनावा तो लिए है, है ये, का तू दू परानी बनाए बाटे? तू दू परानी बनाए नहीं ना, का तू दू परानी लेबो? आवत है बूढ़ा टूढ़ा कि चले हमार मनसेधुआ खेती बाड़ी करे, हम चली मांजी सैती बनाई खवाई, नौकरानियन की लाग रही। ए, इनके पतुआ छोटकई मजिस्टराइन बने, कलेक्टराइन बन के चले स्टूडियो खोलिए बैठे हैं स्टूडियो में। कौनो काम नहीं ना उनका, कि और कौनो काम हुए। हम कुछ जानी तवानी त नाय बड़की दुलहिन, जब तक हम अपने बिटिया का बियाह न कइ देबै ना, तब तक हम अलगी बांटा न हुए देबै, का जान लिहू। चाहे जहाँ मन कहे तहाँ जा सब जनी, हमसे वसे नाही मतलब है। अगर तुहू चली जाबू ना, तोहार मनसेधुओ चला जे, तो तोहरो दू परानी से हम रुपया लिए बराबर, एका जान लिहू बस। सोचत होबू दू जनी कि चली हम अपनी का अपना करी, वह कमाते हैं अपन अपन सिरजे बनावे, हम कमाई अपन अपन सिरजी बनाई, तो एका न हम हुए देब, एका जान लिहू बस। जब तक बिटिया के बियाह न कइ देबै ना, तब तक हम कुछ हुए न देबै, न अलगी बांटा हुए। देखा हम छोटकी दुलहिनी बला ली ता घर में का करती हैं, बला ली, उन्हों को समझा दी बस, एका जान लेंगे, हम और कुछ जानी त ना है। कैसे न हुआ देबू बूढ़ा, कैसे न हुआ देबू अपनी का अपना, कैसे न बटबू? हम नाही जानित, हम बाटब, हम अलगे रहबै, हम मिले में ना रहब तोरे सबके साथे। एका जान लियो, तब तक नाही बिटिया बियाह तय कियो तो नाही कहो कि पतोहिया हमरे साथ रहो, पतोहिया चली आयो, बिटिया का आज बियाह देखा जाता है, नैहरा में है, देखा आखिर बलाई हूँ। काहे के नहीं बलायु? कुल घरे देखवारी त कइ लिहु। हम बलायु हो केहू? आज छोटकई पतोह जितना कमानी है, हमें आधी रुपया दिए। नहीं तो ईमानदारी ना है ना। सारी टहल साथे साथे करावे। अकेल हमहू ना करबे का जान लिहु। होगा, बस। ठीक है, फिर मानदारी नहीं तो छोटकनो के बला लीत है। मानदारी कैसे न होए? आज तो मानदारी होए के रहे। बला लीत है छोटकनो, काहे घबरानी है तू? हाँ, बलाओ बूढ़ा, बलाओ तब ठीक है परे। उन्हों बलाओ मजिस्ट्रेट कलेक्टर का। सारा दिन खाए लइहैं, काम रहे तो काम करे जइहैं, वही स्टूडियो में बैठ जइहैं, नहीं तो पहुँच जइहैं सोइहैं। हम नौकरनियन की नाईं जुटी रही, कमा कमा अपन बना बना अपन धइ लेती हैं, कमा कमा बैंक बैलेंस में धइ लेती हैं। बिहान कहियो का किहू तू, काहे तुहें दे दी? कमानी है हमार जो जांगर लागा है हम, तब तो हमें केहू न दे दे 1 रुपया के लाओ दे दी मरे जे एक दाई, फलानी लियो तू ले लियो। का करे कह दिया अकेले हमें, हमहू न करबे, कह दिया करे तो करब नहीं ना करबे। आधी टाल वो करे, आधी टाल हम करब घर के, तब कार हुए नहीं तो हुए ना, अब अलगिन बाटा हुए बस। का भाई अम्मा, काहे बरे बलायु हो हमका? हम सोवत रहन, मारी नींद खराब कर दू गोहराई के। आ सुबेरे सुबेरे तो जरी जाए ओंघई लागत है, रात में तो ओंघई लागत नहीं, मारे मच्छर के खा लिया थे। एटीएम किंचा जुड़ा तो ओंघई लागत है, तू गोहरा दे भिनौखई भिनौखई हमका। अब बताओ बहिनी, इनका दशा देखो, मनई के घरे सुबेरे 7 बजे चौका बर्तन हुआ था, तो 7 बजे पहुँच के सोवत ही। यही सब बूढ़ा बतावत ही है कि छोटकी पतोहिया तो हमार कलेक्टराइन है, रुपया कमाती है, तो ओकरे चली हम लाते तरे रही, ओके दुइनो टेम गोड़ धई के, गोड़ हम माथे धई के चढ़ाई। बहिनी, यह तो इज्जत ही है हमारे घर में। का बड़की जिज्जी, तो तू का कहा चाहत हू? हम इधर 8 बजे ले, 9 बजे ले सोई थी, तो अरे तुम्हें पता ना कै बजे आई थी, स्टूडियो से छुट्टी पाई थी। 10 बजे, 11 बजे, 12 बजे, कहीं कहीं 12 बज जाती मैं आवत। खात पियत पौने पौने 12 बज जाती। तो ये बुझारिया हम कै बजे सोए उठबे? तू ही बताओ, तू ही अपने दिमाग को सोचा बड़की जिज्जी, जौन तू हमका कहती है कि 8 बजे सोवत ही, तो का करी, कितने सुबेरे उठ जाई? अब बहिनी हो, एका तो हम नाही जानित, चाहे कमा आ चाहे ना कमा, ओसे हमसे नहीं मतलब बा। मानी कि तू स्टूडियो खोल ले बाटू, तो तू कुछ करबे ना करबू घर के टहरी नियर। हम सारी टहल करी, मंजना, धौना, चौका, बर्तन, सारा काम हम करी। खेती बाड़ी हमार मनसेधू करत करत हम बुढ़ाए जाता है। आ तू दू परानी कमाए कमाए अपन, कमाए कमाए अपन बैंक बैलेंस में जमा कर लिया था। अब बाद में कहबो तू दू परानी का के बाटो, घर का टहल हम करी, हमार सबका कोनो वैल्यूए नहीं ना। अरे तो बड़की जिज्जी करबे काहे ना, जब मौकवे नहीं पाए तो का करी? अपन करा ऐसे मजे मजे सब हुए, मिलजुल के सब कर लीन जाए, काहे के तना तू परेशान ताप करती है बड़की जिज्जी? अब मने तू घर में रहा तो तू अपन करा घर का टहल, बहरे से हम कई के लउबे, अपन ऊपरी खर्चा तो हम देखती नहीं यही। मानता है हम बैंक बैलेंस कर लेता है, कमाता है तो तना तो निकलबे करबे अपन खर्चवा। का बड़कऊ बैठा थे घर में, बड़कऊ तो कमाता है। का तू सबही ना कमाए के जमा करता है रुपया बैंक में? तू सबही तो बैंक में रुपया जमा के है कि हम ही जमा के है? जा बड़की जिज्जी, इतना तोरे परेशान ताप होई गया बा बड़कई होई के, इतना तू जलन करत हूँ हमार सबके। गजब ही है बड़की जिज्जी। मार रुपया जमा कर ले है कमाए कमाए, मार जमा कर ले, तू देता था मनसेधू देता है, तू कमा के दे देती हो महीना में 15-20 हजार, ता मनसेधू दे देता 25-30 हजार। ऐसे हर महीना हम जमा करता ही ना तोरी नहीं। काला बतावती है जौन अपना कमा के बना लेती हैं, बन जाती हैं, मजबूत हो जाती हैं अंदर अंदर। तो उन्हें मुस्किया मुस्किया बकता ही करी है ये। अरे तो बड़की जिज्जी, एमा कौन मुस्किया मुस्किया वाली बकता ही करे वाली बा? आ तू दू परानी कमा के बना लिया, अपन बन जा, अंदर अंदर तू मजबूत हो जा। का दिक्कत है भाई? इतना मेहनत करता ही, इतना परेशान होता ही रात दिन, तो जो अपन हरजाना खर्चाना निकालत तो का करबे बताओ? और तो घर खर्चवा देखती नहीं आई हम कि तू दू परानी देखत हो, बड़कऊ हो तू, सारी खर्चा तो हमारी खेती से बारी से लेके जब बोआउब जोताउब, हमरे दू परानी तो रुपया लागत है। हमार मनसेधू कमा के देता है तो हम दे दीता है, और तोहार जौन कमाता है बड़कऊ, वो तो तोहार बचती नहीं है, कहाँ तोहार खर्चा होती है? समझावा छोटकी दुलहिन इनका, समझावा। ये कब से हमसे झक लड़ाए बाटी यही ताई कि उ तो हम अलग होबे, हम अलग होबे, हमें अलग कइ दिया, हम सब बांट दिया, नहीं तो छोटकनो कह दिया सो और टहल करें हमरे साथे, हम कइ ना पाउब अकेले, हमका नौकरानी बनाए के रखे बाटू सबे। अब बहिनी तू ही समझावा इनका, हम तो समझाओ समझाओ तो हमार मूड़ पिराए लाग कब्बे से। अब अम्मा अलग होई है तो अलग होए, हमसे ऐसे तब ना मतलब बा। हम तो ये चाही थी जब तक छोटकई बच्ची हमके बियाह हुआ ना होई जावा चाहता है तब तक हम तो भाई ना अलग हो, अलग होए कहबे। अब इनके मर्जी, ये जाने, अब इनके मन जाने, हम नहीं जानित। हम तो नहीं कहत है कि हम अलग हो भाई। अब भाई जब तक मिले नहीं तब तक बियाह हो जाए, एक आध जने के सोचत है तो भले रहत है छोटकई बच्ची हमके। अरे तो बहिनी अपन कमाती है अपन किहियो, का हमका कहती है? अपन कमाती है अपन किहियो बियाह गवन। हमसे ना बियाहे गौने के राह रीत लिया। हम बस हमार बांट दिया, हम अपन अलग होबे। हम अपन कमाब खाब चाहे ना कमाब खाब, तुसे मतलब ना, ना तुसे पूछे ही नहीं आउब कि तू हम मरत ही उपास ही का भाई खाए के ना पावत ही हमें दे दिया, भीख मांगे ना आउब तोरे आगे। तू अपन बियाह गवन करा, तू कमातिया तू अपन करा, ना हमरे रुपया पैसा बा ना हम बियाह गवन करबे। काहे ना कही बड़की जिज्जी तोसे बियाहे गवने, का तोहार ना हुए? तोहरा तो नंदिये हुए। कैसे ना करबू? आधे के हिस्सेदार है, आधा तू खत दिए पड़े, चाहे जैसे दिया, चाहे रुए रुए दिया, चाहे गाय गाय दिया, चाहे सुखे दिया, चाहे दुखे दिया, देख तो तुम्हें परबे करे। काहे के करी बहिनी, काहे के करी? तब तो देखैया किहू, बरिक्षवा किहू, गोधरैया किहू, देखवरिया किहू हू, तब तो नाही फलानी के पूछू कि बड़की जिज्जी कहाँ बाटी, कहाँ नहीं ना, जाओ, जाओ उन्हों को बुला लियो। उन्हों को कुछ है कि नहीं घर का गार्जियन जिम्मेदार? तो नहीं तो क्यों पूछू? अब हिस्सा के ताई, अब एक ही ताई बतावत या तोरा हिस्सा आटे, बियाह के ताई चली हम हिस्सा बताई हम, आधे के हिस्सेदार बनावत या। बड़की जिज्जी बनाओ भैया, आधे के हिस्सेदार बने के परबे करे तुम्हें। अब का तू नाही, का हुआ अपने बेटे बेटा के बियाह करते जन पूछी तू का बलाइत? हम तो अपने बेटे बेटा के बियाह हुआ करत नहीं ना, वो तो बूढ़ा बूढ़ा का आटे आहे, तो बूढ़ा बूढ़ा का का तोहार नाही ना, हिस्सा लिया ता तो ना कहबो कि हाँ हम ना लेबे। ओकर तात कहा दिया आधा बांट दिया, एकर तात ना कहा दिया कि जाना नंदिया के बियाह में बिटिया के बियाह में हम देबे। का बूढ़ा बूढ़ा का बिटिया बेटा ना का हम ही अकेले हम खर्चा करी, तू नहीं कह सकतू। हम ही कमाते एक महीना में 80-90,000 ना, वैसे हम ही तुका देबे। अब बताई दी थी तुका कल हो बियाह, हम धरे यही रुपया का आई गाड़ी ना, ना हमारे लगे बा, ना हमारे मन से दुख लगे बा, चाहे बियाह गवन हुए चाहे ना हुए, बस मैं का नहीं जाए कुछ। बियाह गवन से हमसे मतलब बनाए ना, बस हम ये तना जाए थे, बहनी हो, अगर साथे करबू तो हम साथे करब, नहीं तो ना करबू तो ना करब। चला घरे, चाहे अपन स्टूडियो बंद कर दिया, चाहे चलावा से हमसे मतलब नहीं। चौका बर्तन चल के हमारे साथे करबू तो फिर करब, नहीं तो हम ना करब, हम अलग हो जा, माँ बांट दिया बस। ये हमारे लड़के नंगा घूमे चाहे उघार घूमे, क्यों परानी पूछा था कि बड़की जिज्जी तोरे के दाना के कपड़ा लत्ता बाए, चड्डी चुड्डी बाए, लाई दी कि ना लाई दी, नहीं लिया पैसा वाला लाई दिया, क्यों पूछू कबो? बोले भी न मारा सब ही। एकई ताई हिस्सेदार बनावत है और सब काहे ताई फलानी दुश्मन होई जाई है। तब तो ना कहे फलानी जना है, चलो तोरा हिस्सा बा कि नहीं ने हम। काहे से तू तो बड़की जिज्जी हमारे लड़कन की तरह खरीद के मार रोज नवा नवा सेट पहिनावती आवे, हम तोरे लड़कन का चली पहिनाई नीक नीक खरीद खरीद। का एका तार तुरतिया? आ ता गेर गला रहे पर पहिना ओढ़ो, चाहे ना पहिना ओढ़ो। हमसे तोरे लड़कन से का मतलब बा? हमें सिर्फ बूढ़ा से, बुढ़ाऊ से। अब बूढ़ा गेर गला से मतलब बा। जानती है बड़की जिज्जी कि नाही? एका जान लिहो। अब हम आधा हिस्सा तोहरा आए। आधा देबू तो आधा देब हमहू। नहीं तो हमहू ना देबे। जे तोरे दुर्भाव आवे से हमारा दुर्भाव रे। एका जान लिहो बड़की जिज्जी। अच्छा तो तू तो दू जनी मारियो हमार मूड पाका कइ दिहु, पिरुआ दिहु लड़त लड़त। ई झगड़ा तो हमसे सही ना जाती है, देखा देख ना जाती है। जवन की चाहिन तू दू जनी कइ लिहु, कइ दिहु भगवान, काव करी हम। हाँ बूढ़ा, हम तो तोहार मूड पिरुआइन देबे। हमार तो बतिया तोहे खराब लगबे करे। आ तोहार छोटकी पतोहिया तो बड़ी नीक ही है, बहुत सच बोलती है, बहुत अच्छा बोलती है ना।